जिज्जी, आज बैठका पड़ा है? कुछ नाहीं, बस वैसे बैठी ना, आज हमरे फ्रिज आवे वाला है, जौन है, तो वह बैठी हन दुआरे अगोरी तो है कि आए जाए जल्दी से। लिया हो मलकिन, देखा, यह फ्रिज कहे रही ना लावे खातिर? हाँ, हम यह कलर कहे रहे, लाल कलर हमका बहुत नीक लागत है ना, एक नाते तो तुमसे हम कहे रहे लाल कलर के, बहुत सुंदर है ई। का छोटकऊ भैया, कतने का पाया है फ्रिज? अरे भौजी, ज्यादा का ना आए, खाली 16,000 का आए बस, और ज्यादा के महंग नहीं लिहन है, 16,000 का लिहन है। चला ललका जिज्जी, अब हमहू के दीन करी पानी वानी बढ़िया माई मांगे, अब ठंड ठंड पिए खातिर। ए, काहे नहीं छोटका, जहाँ जब अइबू तुम पानी मांगे, तुमका जरूर हम दियाबे ठंड ठंड पानी पिए का, है नहीं तो बर्फ उर्फ जब मन कही आपन जमाए रहा बायू लइ जावा करियो। अम्मा आज भगवती गाड़ू तो इन्हें बताइत है, है नहीं तो इतना इतना गर्मी हुआत है, इन्हीं ला एक ठो फ्रिज लाए दिया सुंदर ठंड ठंड पानी पिया करी, है नहीं तो वह देखो ललका के फ्रिज आई गए है। हे बड़का जिज्जी, तनका दुइ ठो टमाटर होत दे दे तो चटनी बनाए खाए ले जाए के। जौन है हमरे आज सब्जी कौनो नहीं रहा है, तो हम सब्जी बने नहीं पायन और रोटी बनायन, हम कहन जाई बड़का जिज्जी से ले जाए दुइ ठो टमाटर, हुआ तो दे दे तू आपन तनका चटनी बनाए खाए ले जाए दुइ ठो रोटी। हाँ, टमाटर के खेती हमरे होई रही है, जौन चली आए मुँह उठाए के मांगे टमाटर, अत्ता महंग टमाटर, कहाँ टमाटर धरा है? ए नहीं तो चली जाए हियाँ से चुपाई मार के, ठीक है? जब्बे देखो तब्बे टमाटर दे दियो, मिर्चा दे दियो, प्याज दे दियो, हमार दिमाग ना खाओ, समझा? हमरे वैसे बड़ी गर्मी आज लाग, बड़ा रिस लाग है, यह जाने रहो। हे बड़कई जिज्जी, दिए को तो दे दियो, और नहीं दिए को तो ज्यादा भाषण का दिया था, है नहीं तो, नहीं दिए के जो हमरे नहीं बहिनी नहीं दे पाउबे, और जन इतना हमका काहे सुना दे, तुम्हारे खेती होई रही, नहीं होई रही, हम कहन का तुम्हारे खेती होई रही है, है नहीं तो दुइ ठो टमाटर का मांग लिहन, जान पात इनका कुल घर द्वार मांग लिहन है। का होई गवा चटकीला, काहे मार रिस के मारा चली जाए रही है? अरे बड़कऊ, का बताई, तुम्हरे मेहरारू से दुइ ठो टमाटर का मांग लिहन, हमरे आज तरकारी नहीं रहा, सब्जी कौनो नहीं रहा, तो हम कहन जाए ले बड़का जिज्जी टमाटर दुइ ठो ले आए, चटनी बना ली, रोटी बनाए हम खाई ली। तो उन कहा तो हमार देहिया वैसे गरम है, हमार खोपड़ी ना खराब करो। हैं, हमरे बहुत तेज रिस लाग है, जानियो, टमाटर नहीं दीन दुइ ठो मांगे, हमका कत्ता सुनाई दीन वही टमाटर खातिर, है नहीं तो। अरे मलकिनिया, किहबी तू बोलत है आज, हैं? दुइ ठो टमाटर नहीं दे पायु है मांगे उनका। बताओ ले हाल, इनका इतना रिस देख लियो, काहे के रिसियान है तुम? का होइगा तुम्हें अब? अबहीं हम देख के आए रहिन है, ललका फ्रिज मंगवाइन है, फ्रिज। आ हमहू का फ्रिज चाही, समझियो? अब अब्बे लायक हमहू फ्रिज दियो, हमहू ठंड ठंड पानी पियब, ई बताए दीत है। और जब तक फ्रिज ना लइहो ना, तब तक कुछ नाई करब हम, कुछ। एक टहल नाई करब, ई जाने रहो। यानी तुम आपन छगड़ी बकरी बांधे हो ना, इनहू का हमर दाना पानी न दियाबे, बताए दीत है। और जब तक फ्रिज न लाए दिहो, तब तक हम पनिया न पियब, ई जाने रहो। अरे अकिल वकिल है कि कुल जन है अकिलियो के लिए जौन तोहरे रहा थोर बहुत वह बेच खाई लिहू है, हैं? कहाँ से लाए के दे तुमका हम फ्रिज, जौन तुम ठंड ठंड पानी पियो? ललका के और कमात हैं तो लइका आए अपन फ्रिज, आ हमरे नहीं कमाई धमाई है तो हम कहाँ से लउबे जाए फ्रिज तुम्हरे खातिर? हैं, बता दियो, वो खेती में रुपया मिलत है? बताओ हमका तुम, जौन बैठी है फ्रिज खातिर, फ्रिज उरिज कुछ ना है, समझो? चलो खाना दियो, चलो खाई चले हम। जब तक तुम फ्रिज न लावे जइहो ना, तब तक हम हियाँ से हिलब ना, हिलब ना, बताए दीत है तुमका। हाँ, या तो चला जा चुपाई मार के, पहले हमें तो फ्रिज लइके आऊ, तब जौन हवा हम हियाँ से उठब चलब, खाना पानी द्याबे, नहीं तो जान लियो कि हियाँ से हम उठब ना, पहले हम बताए दीत है। अच्छा ठीक है, चलो अपन रिस खतम करो, जाइत है तुम्हें तो फ्रिज लइके आइत है, ठीक है? अरे सैया थंकू, थंकू, हमें ताई फ्रिज लावे जाए रहे हो, जाओ तुम जल्दी से फ्रिज ले आओ, आ हम जौन है बढ़िया पानी वानी भर के धई ले कुल बर्तन में, फिर उठा उठा वही धरब बढ़िया, फिर संझा का बढ़िया ठंड ठंड पानी पिया जाई, आ बर्फ डार डार जौन है पानी में नहावा जाई खूब ठंड ठंड पानी से। आ हमका पता रहा कि हम रिसिया के बैठी रहबे तो तुम जरूर लावे जइहो, जा ले आओ जाए के। मोटका ना कहूँ का, एक ठो अंग्रेजी के शब्द का सीख ली ना, थंकू बोले, बस जब हुआ तब थंकू थंकू करे लागत है। हैं, जाए भैया लाके दे दे फ्रिज, मर जाए वहीं पानी पी पी ठंड। है नहीं तो कौनो चीजी का ऊ रखबे नहीं करत, केहू का देख लिए बस, इका तुरंते ऊ चीजिया चाही, चाहे घरे पैसा रहे चाहे ना रहे। बे हमरे बहिनी फ्रिज आए जाई, बस जाइके जाब ललका लगे मिठाई। हम अपने हियाँ काजू कतरी लइके जाब, ललका भतार काटो का देखउबे खवउबे बढ़िया, कह देब हमरे फ्रिज आइ गए है। अरे हे ललका जिज्जी, तुम्हार देखी देखा, बड़कई जिज्जी बड़े जने जिद कइके फ्रिज मंगवाइन है, आ तुम्हरे खियाँ अब्बा जने मिठाई लइके आई रही हैं। ले ले ललकिया, काजू कतरी खाई ले, हमहू फ्रिज मंगवाई लिहन है। अरे बहिनी ललका, ई एतना घरू माला सोने के कब बनवायु है तुम? सोने का तवाए? अरे बड़कई जिज्जी, जब हमरे एक जने कमात हैं एतना रुपया, तो सोनेन के तो पहिनब का, कहूँ नकली पहिनब का? अब 25,000 के बड़कई जिज्जी बनवाएन है, 25,000 के। देखत नहीं कत्ता घरू है। हमहू जाइत है, अब्बे अपने एक जने से कहबै, 25,000 के हमरे ताईं माला ऐसे बनवाए के लइके आवे। हमरे पास गटई में एक्को ठू नहीं है बहिनी, नकलियो नहीं खरीद के पहिन पाइत है हम, है नहीं तो अब सोने के बनवाए के लइके आवे हमरे ताईं। अरे बड़कई जिज्जी, माला ले लिहू तो फिर लइके आई मिठइया हमरे खातिर। देखत ह बहिनी, भतार काटी कैसे बोली बोलत है, जान परत हम खरीदिन न पउबै। ए नहीं त 16,000 के फ्रिज लिहिन त हम 16,000 के फ्रिज लिहन, आ जौन हम माला बनवाब, ऐसे माला लियाबे, 25,000 के बनवउबै हमहू। ये 25 के बनवाइन नहीं त हम त 30,000 के बनवउबै बहिनी, 30,000 के। हैं, इनसे थोड़ा गरुए रहा हमार, है नहीं त। आ लइके त अउबे करबे तुम्हरे ताईं मिठाई, जौन जौन चीज हम लियाबे तौन तौन चीजी खातिर तुमका मिठाई त जरूरे हम खवउबे, भतार काटो कहूँ का। अरे ललका जिज्जी, तुम ई माला कब बनवा लिहू? हमरे साथे बजरिया में तो खरीदिउ रहा है 25 रुपया में, ए 25,000 के कब माला तुम बनवाए लिहू? अरे छोटका, जान के हम कहेन है, जनती नहीं बड़कई जिज्जी के हमरे। देखो दिन हमारे फ्रिज देख के गई है, तुरंते फ्रिज खरीदिन। अब माला देख के गई है, बड़कऊ के फिर जिद करिहैं, तो फिर माला खरीदिहैं जाए। देखियो चाहे 2 दिन बाद देखियो पहिन के अइहैं जरूर। चलो ललका जिज्जी, अच्छा हमहू चलित है अब, आ तुम जौन है अपन बैठ के भाई मिठाई उठाई खाओ। आ जावे उछिन्नी गाड़ू तो बताई नहीं। हैं, हमें लाए के दिए, 30,000 का माला लाए के दिए। ललकना भतार काटो पहिन के बैठी रही, हमका देखावत ही रही हैं कि माला खरीदे हैं 25,000 के, बतावत रही हैं। वो 25,000 के लिए हम 30,000 के ले आबे, देखियो चाहे। चल रे मोटकी, चल, खनवा दे, चल खाई चले हम। खनवा नहीं, पनिया तुमका दियाबे। पहिले हमरे खातिर जाके 30,000 का माला लइके आओ मंगलसूत्र। जौन आज तक का तुम हमका एक ठो कुछ लाइके दिहो नहीं है सोने का, एक ठो लोहे के मुनरी नहीं दिहो, सोने के तो बात जाए दियो। हमका माला चाही, समझ में आई बात? कई रे कुकुरिया, तोरे समझ में नहीं आवत है, हैं? खेती हम करी थे, खेती नौकरी नहीं करी रहेन है कि 1 लाख रुपया महीना कमाए थे, तुम जौन मन कहे तौन फरमाइश करब हम जूता लाके तुमका दे देई। उ दिन फ्रिज के ताईं अटकी रहे, तब गएन 16,000 के फ्रिज लइके आएन, वह कर्जा लइके आएन, भाई, ओका दिहन नहीं पूरा। अब आज तुम जौन है माला के लिए फरमाइश करी रही है, हमरे पास पैसा वैसा नहीं, चुपचाप चलो और खाना दिया चले, नहीं तो जान लिया अब फिर तुम्हें बनाइन दिया भाई, आज पहिना दिया तुमका माला। हे उछिन्नी गाड़ू, भगवती गाड़ू, हम गए रहेन ना ललका खिया मिठाई लेके कि हमरे फ्रिज आवा, हम कहेन जाए मिठाई दे आई जाए के, तौन हमका वो पहिने बैठी रही माला, देखावत रही हैं, कहेन 25,000 का लिहन है बड़कई जिज्जी, हमहू का चाही, उनका 25,000 का है, हमका तुम 30,000 का लाए के दियो, समझे कि नहीं? और जब तक ना लाए के दिया है, तब तक खाना पानी कुछ नहीं करे जाब हम, पहिले बताए दीत है। ना के हमका दे तो खाना, और चाहे ना दे, ठीक है? हमरे पास अब 30,000 रुपया तुमका माला पहनावे का नहीं है पैसा, समझो? है नहीं तो ये जाती हैं उनके ललका खिया, देख देख आवत है तो यह बौरात है। ये नहीं सोचती कि उनके कमाई धमाई है तो अपन वो खरीदत पहिनत है, जानियो? अपने कमाई धमाई नहीं तो कहाँ जाई, मरी जाई, जाई रे, हैं? जाई अपन किडनी उडनी बेच दे तुम्हरे माला खातिर। जा किडनी बेचो और चाहे अतिया अपन बेचो, हमका उससे मतलब नहीं है, ठीक है? हमका माला चाही 30,000 के तो चाही, ई जाने रहो। जाई भैया, कहूँ से कौनो मेर जुगाड़ करके लाए के देई, ई नहीं मोटकी उठे ना हियाँ से, ऐसे ये बैठी रहे। बड़ी दोखिन मेहरारू है, यह जाने रहो। जाए जाए उनके खें देख देख ही आवत है, तो हियाँ हमार खोपड़ी खात है, है नहीं तो। देखे बहिनी, गए, वस न मनते सोझे कही तब। हैं, जब रिसही परि जाइत है, तब हर काम करत हैं दौरी के। हैं, नहीं तो बताओ ले हाल, हमरे पास एक्को कौनो चीज नहीं है। ललकी भतार काटी बैठ, पहिन के बैठत है, हमका चिढ़ावत देखाए देखाए। तो हम न लियाबै, हमहू अब्बा लइके अइहैं तो पहिन के जाबै, ललकनों का देखाए के अउबै फिर। का बात है बड़कई जिज्जी, आज बहुत खुश लागत हो। अरे छोटका बहिनी, आओ बैठो। काहे खुश ना होई? ओ दिन देखो फ्रिज मंगायन, आज देखो गए हैं माला हमरे खातिर लावे। अब माला ले आवे, पहिन लेई, तब जाई ललका के देखाए के आई, जौन दिन हमका मार देखावत रही, चिढ़ावत रही हैं। जानियो, हम उनका मिठाई लेके गए ना दिए कि हमरे फ्रिज आए हैं, तब देखी रहा कैसे बोली बोली रहे कि अब माला लिहो तो फिर लेके आए मिठाई बड़कई जिज्जी। अब ले आवे हमरे माला पहिन ले, तब जाई उनका देखाई जाए कि देखो ले आए ना माला कि नहीं ले आए ना है। ए बड़कई जिज्जी, तुमका बहुत चिढ़ावत है, कहत इनके रुपया उपया नहीं है, कुछ बनवाए वनवाए ना पइहैं, भले ये जौन है जाए बड़कऊ से जिद कइ लिहे। रे कहा दिया हो छोटका, देखे अब्बे पहिन के आए रहिन हम वहीं, समझ्यो? अब्बे चल रहिन है ललका के लगे, देखाए रहिन है कि देखो हम माला लिहन, बनवायन कि नहीं बनवायन है। जानियो, हमरे जौन हवे यस ते समझत है हम सबका, हमरे पैसे नहीं, हमरे पैसा कमी नहीं है। अच्छा बड़कई जिज्जी, हम चलित है, लेकिन ललका जिज्जी के लगे जाए तो कुछ कही वही ना। अरे छोटकना भतार काटे का देखा, आई हम्मे पाठ पढ़ावे। ललका कहत है हमरे पैसा, मने हमरे पैसा ही नहीं है बहिनी। अत्ता पैसा हमरे ना हुआत है तो कैसे हमरे जिद पे ये जाते लइके अउते जाए। देखो 16,000 के फ्रिज लइके आए, अब गए हैं 30,000 के माला बा लइके आई हैं, है नहीं तो छोटका उटका जानत ही हमरे पैसा कौड़ी नहीं, एकदम दलिद्र हम्मे समझे हैं। ये हे ललका जिज्जी, अब्बे बड़कई जिज्जी माला पहिन के आवत ही तुम्हें देखावे खातिर। हैं, गए रहिन है, तिनका भड़काए आएन है, अब्बे पहिन के माला आवत हैं, मंगाए हैं बड़कऊ से जिद कई के। आवे दे झिनकिया, आवे दे। अब्बे जौन है ओका मंगाए हन, वॉशिंग मशीन मंगाए हन, कपड़ा धोवे वाली मशीन। हैं, अब्बे ओका देख के जइहें, फिर बड़कऊ के जिद करिहें जाए के। हे ललका बहिनी, देखा हमहू लइ लिहन माला, तुम्हार 25,000 का आए, हमार 30,000 का आए, 30,000 का लइके आए हैं। अरे बड़कई जिज्जी, तुम्हार तो और घरू लागत है ललको जिज्जी से ज्यादा। हाँ, तो देखे में सही बात है, लागत 30,000 का हुआ मलवा। आओ बड़कई जिज्जी बैठा, अब हमरे वॉशिंग मशीन आवत है, वह देख लिया तब जाओ। अरे ललका बहिनी, अभी वॉशिंग मशीन का आवा है, ई का आवा है, महन का हुआत है? अरे बड़कई जिज्जी, कपड़ा धोवे वाली मशीन आए, ओहे में रहत है बना खाना, कपड़ा डाल दियो, निरमा डाल दियो, बढ़िया धोए देई, अब पानी लगाए दियो पाइप से, अब बढ़िया धोए धाए के एकदम कुल बढ़िया सुखवाए दियो, थोड़ा बहुत सुखवावे के पड़त खाली बस, बढ़िया आराम रहत, तुम्हार कुछ करे के नहीं रहत, हाथे वाथे से कपड़ा उपड़ा नहीं धोवे के रहत। ई तो बढ़िया तुम बताए हो ललका, कपड़ा धोआत धोआत बहिनी हम थक जात रहेन। अब्बे जाइत है तुम्हरे बड़कऊ से फिर कहित है कि हमका लाए के दे वॉशिंग मशीन ना, कपड़ा धोआवे वाली। हाँ, अब्बे जाए रहेन है, अब्बे जाए के फिर उनसे कहित है कि हमका लाए के दे वॉशिंग मशीन बढ़िया। ठीक है, हम जाए रहेन भाई, तुम्हरे आए रही वॉशिंग मशीन, हमहू जाई तुम्हरे बड़कऊ से कहि के मंगवाई लेई, ताकि हमहू कपड़ा धोआवे में आसान होइ जाए। हाँ बहिनी, 1 घंटा लागत है कपड़ा धोआवत, थक जाइत है कपड़ा धोआवत धोआवत। जाए हमहू मंगवाई लेई जाए तो। अरे ललका जिज्जी, उनके घरे मार वार करवाए देबे हो का? अबे तुम्हरे वॉशिंग मशीन आई नहीं। अरे छोटका, हम झूठ बोलेन है हो, कहाँ वॉशिंग मशीन वशीन मंगवाबे, कौन बहुत कपड़ा रहत है, हैं? नहीं त चली 30-35 हजार के कपड़ा धोए वाली मशीन मंगवाई बहिनी, त कपड़ा धोई, लाइट बिलो तमाम लागे, हैं? उसे नीक हाथे नहीं धोई लेता है हम, दुई ठो मनइन के कपड़ा धोआवे के रहत, कौन बहुत ज्यादा कपड़ा रहत है। ललका जिज्जी, तब चलो बड़कई जिज्जी के यहाँ चलो तमाशा देखा जाए आज। बड़कऊ का बड़कई जिज्जी का तो जान लियो कि बहुते बड़ा जौन हवे झगड़ा होए। चलो देखि आवा जाए तो तनका भे। चलो ई ललका जिज्जी। हाँ रे छोटकी, सही कहत है। चल, चल, चला जाए, देखि आवा जाए तो। आज तो बड़कऊ उनका मरबे करिहैं मोटका जिज्जी का। हे मोटका, हमार कपड़वा धोए दिहू, जौन है हमें काल नेवता करे जाए का है। तुम्हार कौनो नौकर वौकर लाग हन जौन कपड़ा धोए देई, हैं? लाए के दे दियो मशीन कपड़ा धोवे वाली, वही में कपड़ा धोए दीन करब। हाथे से कपड़ा उपड़ा धोवे न जाबे, जानियो, बड़ा मेहनत लागत हाथे से कपड़ा धोवे में, और टाइमियो बहुत लागत है। अब मशीनिया लाए के दे देबो ना, तो हम बढ़िया कपड़ा डाल दीन करबे, अपन धोए धाए के किनारे होई जावा करे, समझियो? तो पहले मशीन लाए के दियो, तो कपड़ा धोए के देबे, नहीं तो कपड़ा उपड़ा धोएब नहीं, अपन धोउ जाए के। का कहिउ है मोटका ना, कपड़ा न धोइहो, मशीन लाए के दे। अब कौनो तुमका मशीन लाए के दे रे मोटकी? एतना खाए खाए वैसे भैंस यस चली जात है, कपड़ा धोवे वाली मशीन लाए दी ताकि और भैंस होई जाओ। अहे उछिन्नी गाड़ा भगवती गाड़ा, तुहू तो वह अनजवा खात है, जौन हम खाइत है। हम मोटाइत है तो तुम्हरे काहे बहुत पिलही हुआत है, समझियो? लाए के देबो मशीनिया तब्बे कपड़ा उपड़ा धोए जाई, नहीं धोब वोब ना कपड़ा, पहले बताए दीत है। ई जाने रहो, जाओ, जौन है लाए आओ मशीन बढ़िया, तब धोए दे। 30-35 हजार रुपया का आई, इससे ज्यादा का ना आई। अरे ललका जिज्जी, तुम तो सही बहुत मजा लगवाए दिहु। हैं, नाहीं तो खाली फ्रिज लिहु तुम, और बड़कई जिज्जी का मारी कुल मिटवाए के धई दिहु। देखत है बड़कऊ से कैसे लड़त है मशीनी खातिर कपड़ा धोआवे के। बताओ ले हाल, एहू मेर नहीं करे के चाही। बड़कऊ बेचारू कतना परेशान है, उहका नहीं इनका मोटका ना का देखात है। नाहीं धोबे रे मोटकी कपड़वा हमार, हैं? बोल जल्दी बोल, नाहीं धोबे? हेन तौ, कतनी दाई कही ना धोबे, ना धोबे, समझे? जब तक मशीन लाए के न दिया है, ललकी के मशीनिया आए के कपड़ा धोवे वाली, ओका कत्ता सुख आराम है, समझे? आ हमका तुम कौनो चीजिया लाए के नहीं देते हो, समझे कि नहीं? अब मशीनिया लाए के दे दे चुपाई मार के। कह रे मोटकी, तुमका धोए वोए दी आज हम, आय? ललका खिया के तो तू देखि आवत हो मझिला खिया के, लेकिन छोटका खिया कबो गई हो देखी हो? ओकरे हियाँ देख लियो, पंखा नहीं है, पंखा, समझो कि पंखा लगाए लिए, चलाए लिए, तनका गर्मी में सब आराम से सोए जाए। बियाना हाँक हाँक पूरी गर्मी बिताइन है घर भर सब जने, ठीक है, लेकिन कब्बो जौन है वो अपने हियाँ जिद नहीं करिस है कि पंखा ले आऊ कि कूलर ले आऊ, कौनो चीज का। आ तुम जात ह ललका खिया देख लियत ह, बस वह चीजिया मंगावे के तई रट बनाए लियत ह। उनके कमाई धमाई कत्ता दाई तुमसे कहेन, उनके कमाई धमाई है, तो वो चाहे जौन खरीदे, लेकिन तुमका माने के नहीं है। आज तुमका हम धोए देई, अब मशीन ना आई, पहले हम तुमका ही धोए देई, ठीक है? कपड़ा तो हमार धोऊ और चाहे ना धोऊ। अरे मोरी मैया रे, अरे हमारे दादा रे, छोड़ दिया हमका, अब ना कौनो चीजिया मंगाउबै। अरे हमारे मैया हो, अब छोड़ दिया हमका, माफ कर दिया, हमसे गलती होई गई, अब कौनो चीजिया हम ना मंगाउबै दादाई। अरे मोटकना भैंसिया, अतने दिन से तुमका हम समझाए रहिन है, बोल रहिन है कि एक्को रुपया अपने लगे नहीं है, इधर धान बैठावे के खेती करित है हम, नौकरी चाकरी नहीं करित है। बताओ, अतना अतना तुम्हरे पीछे हम लाखन रुपया कर्जा होई गयन है, तुमका उहका कुल के नहीं परी है, हैं? आ यह कहें तुमसे कि ऊँच लिलार दिया के आपन कपार नहीं फुआरे के चाही, लेकिन तुमका आपन कपरवा ही फुआरे के है ना, तो लियो, दे दी तुम्हें आज, धोए दे अच्छे के, तब तू मशीनिया ले लियो धोवे के खातिर कपड़ा। अरे हमार मैया हो, अरे हमार दादा, छोड़ दिया हमका, अब ना तुमसे ई बिल्कुल कहबै ददई, कोख देख के कौनो चीजिया हम ना अब कहबै। अरे हमार दैया, हमरे समझ में आई गा है अब, अब छोड़ दिया हमका। अरे हमार ददई हो, हमार बरवा ना उखारो दादा। तोय मोटकी, तोय आज तक तोहरे ऊपर एक्को दाई हाथ नहीं उठाए रहेन, लेकिन तोय हमका मजबूर कई दिए है, समझ्यो? तो परेशान कई डारे से हमका इस समय। ललका ई खरीदिन, ललका ऊ खरीदिन, ललका ई खरीदिन, बस जाए जाए उनके खेत देख देख आवत ही रही हैं, और वह चीजिया हमसे जिद करत ही रही हैं। अरे हरामजादी, इतना तुमका समझाएन लेकिन मानिस नाई। अब लई लियो तुम, अच्छे का तुम्हें दई दिए ताकि आगे चल के यह भी तो ना करो तुम फिर।